आपन आँख मूना। काहे खातिर? पहले आँख मुनबू। खोली? खोला। अरे यार, तो कैसे बोतल में पेट्रोल मिल गया? अरे, तू खूंटी क हल्के में लेत गया है का? जहाँ पेट्रोल टंकी पे गए ना, हाँ। बहुत लंबी लाइन लाग रहा है। हाँ। लेकिन पेट्रोल टंकी वाला हमका चीन्हत रहा है, उ बोलाए के हमका पहले दइ दिहिस। तो जौन लाइनिया में लगा रहे ना, एक दू जने ऐंठन बहुत है। हाँ। हम कहे, मैं दो तीन हाथ मारब, अब टंकी बंद करवाई देब, एको जने न पउबे। अब की छोड़ के जइबा हमके जो बहरवा। तो ए कबाड़ी। का बा खूंटी? रुका। का बा? कहत ही? हाँ। तनी 10,000 रुपया दे देते यार, बहुत जरूरी रहा है। अरे यार, हमरे लगे 10,000 होत ना तो हम घर घंटी ले ली थे। तोरे पास 10,000 नहीं ना? नाही है यार, कान क्या तोका हम दे दी। ई बताओ, जब तोरे पास 10,000 रुपये नहीं ना, तू हमरे गर्लफ्रेंड का कहत रहा है? का कहत रहे हम हो? कहत रहे हमसे प्यार के लिए तहा पूरा खर्चा उठाउब हम। अरे यार खूंटी, तोहार दिमाग खराब है का? बता, बता, हम अपने मेहरारू खर्चा उठाई ना पाते, तोरे गर्लफ्रेंड खर्चा कैसे उठाई लेब? उहे हम तोसे पूछत ही यार, कैसे कहा तू यार? अरे यार, हम कहे ना यार, तोसी के बतिया ही कह दे सार। अरे यार, हमसे वो नहीं कहत रहे हैं। अब सुधर जे कबाड़ी, तोका बताइ देत ही। खूंटी है, होश में तू रह, बता, जब बताओ थे हम ना कहत रहे यार तो। तू ना कहत रहे? ना कहत रहे। अब बुलाया अपने गर्लफ्रेंड सामने, आमने सामने बात होए। बस जौन कहत है, सुधर जे, अगर भौजी से बताइ देब ना, जौन शरीर में 206 हड्डी है, 210 का होइ जे, बताइ देत ही। तू यार खूंटी यार, अपन दिमाग सही के बोला, ठीक है ना? हमार दिमाग सही बाटे यार। ठीक है, भांग सांग खाए गया, उल्टा सीधा तू बोलत है। हम भांग खाए ही? हैं? तू अपने गर्लफ्रेंड बुलावा, पुछाए देब। चला पुछाउब तोका हम। कान के हाथ तोरे गर्लफ्रेंड का खर्चा उठाए, ससुरी एक मेहरारू खर्चा हम उठाए नहीं पावत है, उनका खर्चा उठाउब। अरे तोहार आदत हम जानत ही, तू जैसे है। चेहरा लइके। आटा ले चला ही लगता घर में धई दिया। कवन आटा? पीसा ना है ना। काहे ना पीसा बा? अरे ढेर दिन बिल ना जमा करत रहे, उनका कनेक्शन काट ले गए। मतलब केबले काट देहन उनके। केबल काट देहन तो अंते पिसाए ले होता ले जाए के। अंते गरे पिसावे बिना मोटर दग गरे, ठीक है? अरे तो हम कहत है उनके मोटर दग गरे तो इंजन से ले जाए के पिसवाए ले होते। इंजन पे गरे अवधेश लगे, ए अपन चक्की खोले यहाँ, ओकर जाँत छेनावत हाँ। अरे तो और इंजन रहन हुआँ चला गा होता पिसाए ले होते। अरे महारानी औरो जगह गरे, ठीक है? जैसे गठरी खोल के डाला में डाले, वैसे तेले खतम होइ इंजन के। अरे तो कह देता तेल लाए ले होते। ते कहाँ मिलत है तेलवा? लाइन तो लगा है। सब परेशानी नहीं है, ई बरे तो हम कब से कहत ही घर घंटी लइ ले। अरे घर घंटी लइ ले, चलिया छन्नी ले हियाँ पैसे ना तो घर घंटी लइ ली हम। वही जाता हम पीसा, ठीक है ना, हमका परेशान ना करू। अब आई पीसब तोहका, हम जाते पीस के भाई रोटी खवाओ फिर। हमका का हुआ, हम तो भातो दाल खाई ले, तू रोटी तोरे ना चलत काम। ले ठंडा पीबे हो? ठंडवा यार पी का यार, बहुत गर्मी पड़ता है, नुकसान न करे यार। लावा दे रहा है। अच्छा रुका। ओ कबाड़ी। कस खूंटी? ठीक है। ठंडा पीबे? अरे ना है यार, ये हमका नीक ना लागत। अरे देखा यार, बढ़िया ब्रांड है, मस्त वाला। अरे भैया खूंटी, ए भैया खूंटी, भैया ए खूंटी, भैया खूंटी, ओए, ओए खूंटी, ओ। का बा, कुछ कहत रहे का? ये कहत रहे ठंडवा। हाँ यार, ठंडा सही कहत रहे, बहुत मस्त रहा यार, मजा आई गया। ले। हमार ठंडा पूरा चुकवा डाया है। अरे यार मंगरू भैया, बैठ जन बगली यार, पूछ लें तब हमका का पता सब पी रही हैं यार। अरे तो यार हमार चीज है, तोका एकदम हमसे पूछे के चाहिए ना, तू अपने मन से दे देते है। अरे यार भैया मंगरू, हम ना जानत रहे सब पी डई हैं यार। अब पूछी न, हम कहे थोड़ थाड़ पे यार, अब सब पी डई, हम एक तो ले ले। का करब एका अब हम? लइ जाए का ना, ले पकड़ा। अउ जान, बताओ कैसे याद करू हमका तू? हमरे स्कूटी में तेल खतम है। अरे तेल खतम है त का हम कौनो टंकी ही का? टंकी नाहीं है, लेकिन तेलवा त भराई सकत है। मतलब? हमारे स्कूटी ले जा, तेल भराई लावा। एक बात बताई, सिलेंडर तक बात ठीक रहा, दिन भर लाइन लगावत रहे, कैसे सिलेंडर पाए रहे, लाए पहुँचा दे रहे। अब तू सोचत है पेट्रोल टंकी पे जाई, हम उठा लाइन लगा रही हैं। मतलब तू हमसे प्यार नाहीं करते अब? अरे प्यार तो करबे करी थी, मतलब थोड़ी है जौन कहा करते रही, बहुत मुश्किल है भाई, तेल ओल मिलत ना है ना, समझू। तू प्यार नाहीं करते तबे हमका नहीं कह रहे थे, हाँ? जाबत काहे ना तेल मिल जाए। अरे तो हम कहती कुछ दिन साइकिल से चला ना। साइकिल से हम ना चलब। काहे का? साइकिल से चले में अच्छा लागे, स्कूटी से चल ली नहीं तो। चला ठीक है, हम व्यवस्था कर देब का तुसे। हाँ ठीक है। और ठीक है? ठीक है। चला फिर चलते हैं हम, हाँ? जा। कहो हे खूंटी। का बा? अब यहीं बैठे रहे यार, दिमागो में एक बात मेरे गचार से घुसुर गया यार। का हो? अरे बड़ा सुनहरा मौका है यार, पड़ोसिन भौजी के दिल में जगह बनावे को। कैसे यार? सोचा सिलेंडर अबहीं मिलतो नाहीं ना। हाँ। और सिलेंडर महंगा है। हाँ, बात तो सही कहता है यार। यही अगर हम मौके पे चौका मार दी, पड़ोसिन भौजी के हम इंडक्शन गिफ्ट दे दी। हाँ। अरे तो उनके दिल में जगह बनाई ले। हैं? दिल में तू जगह बनावे के बात करता है? हाँ। ई तो जान ले पूरा कब्जा किहे बैठा है यार तू। अरे यार सोचा भाई, से बैठे बैठे दिमाग में गचार घुसुर गया यार। ये गिफ्ट दे दी, जान लगा दी, वो अपनी ओर खिंच जइहैं, अपने प्यार हमरे फंस जइहैं भाई वो। बात तो यार एकदम सही कहता है, देखे पीछे खूंटी बने तो वो घुस जाएगा चाक से। नाही, बैठा हिसाब से। हाँ, ये सोचा सही है। चली इंडक्शन जुगाड़ करी पहले पैसा के हम। चला। एक तो हमरे गुस्से गुस्सा लागत है। का भवा, केथा गुस्सा लागत है तोहरे? अम्मा पैसा मांगत हैं। रहे दा, उनका मांगे दा, जब देखा तब पैसे मांगत रहती। अबे दिन गया रहन तब हो। हमरे अम्मा ना आए। तो? तोहरे अम्मा मांगत हैं। हाँ, तो दे दा, मांगत हैं तो ना। अरे दे दीदी, लेकिन अब 2000 कहाँ बा हमरे लगे? हम धरे है 2000। धरे हैं? हाँ। दे दे, का करी, अब जाई देहे आई। अच्छा ठीक है, लावत है। होइगा रे काम मोर धीरे धीरे। ना ले। हम तो कहते न होत रहे देना तो आप पैसो खर्चा होइए। पैसो तो हमार खर्चा होइए, सही है कहता, लेकिन कौनो जरूरत होए तब तो माई हमरे मांगे यहाँ। हाँ, अब कौनो जरूरत होए फोन कहे रही हैं। हाँ, वैसे गन्ना के रस दइहे माई हमरे लेहे आया। रस ना, मैं तोका चरस लेहे आऊ हम। अरे जा तो लेहे ना आया का, छोट के होई जाबे का? हाँ, हुआँ गन्ना रस लावे जाई हम। नहीं, तोरे शर्म लागत है कि? और भौजी भले हैं? हाँ, ठीक है। कहते तोसी एक बात कहवइया रहे है। कहा? अबहीं कह दी भौजी, तोहका कुछ देवइया है, ये ना हो चर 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 गरियावे लागे। खिरमिंजी खाबू? काहे ना खाब, इतना प्यार से लाई है। मगर ये खिरमिंजी फूटी है। ए तो का खड़े ले लुवइया रहू? अरे मतलब पहिले से फूट गया है, ये का हम कहत ही। हाँ, कहत ही। कहा? जैसे तोका हम भौजी कुछ गिफ्ट दी त का लेबू हमसे? अरे काहे ना लेब, इतना प्यार से देबे लेब थइये। तू ही देखी देवर है जौन कहत हन, जितना भौजिन सबके ख्याल रखत है। चला ठीक है। देबा का? अरे काहे ना देब, हम तो कब्बे से लगत रहे देगे, लेकिन का बताई मौके ना लगत रहा है। चला ठीक है, दे दे है। चला, लेकिन थोड़ बहुत तुहू सब देवरो ख्याल किहे जा करा। काहे ना रखब, रखब, टेंशन जिन ले, पूरा ख्याल रखत तो ही। ठीक है, चली, नहीं कोनो चोन्हियारी ऐसे लगत हो, यहाँ दाग दहिया गौना भर में ना। हाँ, ठीक है, जा। हमरा के बैठा दो नैहरवा ए बलम, हमरा के बैठा दो। तबे मगरुआ। हाँ। यस पैदल चलता है? टंकी फुल कराए के आवत ही ना। अरे तो यार, टंकी फुल करे, चढ़ के जाए के पैदल? अरे यार, बचावत ही बादे भी ना। अच्छा। हाँ, बचा के रखे रहब ना। का भा? अच्छा, कहते मंगरू? का? जैसे तू पहले दौड़त रहा, उस तरह अब दौड़ लेबे? अरे और का यार? ए, कुछ ना विश्वास है, न मानी, दौड़ी न पउबे यार तू। अरे अबे हमका देखे कहाँ है यार तू, हम दौड़ लेबे अबे हो। अच्छा, देख, काम करा। का? हियाँ से पक्की सड़क तक जा और दौड़ के आओ, देखी कितना देर में दौड़ के आवत है। ठीक है यार, अबे का समझे आ तू हमका? जा। काम होइ गे भाई हमार। अब एका अपने गर्लफ्रेंड के दे देब, घूमे खूब टहरे खूब बढ़िया। हाँ यार मगरू, तोहार दौड़ तो काफी अच्छी है यार, बहुत जल्दी आई है यार। तोहका बतावत तो रहे हम ना। हाँ, चला ठीक है, चलते ही। ओए, यहाँ आवा। का बा? कोई तेलवा यार भराए रहे, फुल बतावत रहे ना भाई, कैसे आधा बतावत है? हमको लगा मीटरवा खराब होइ गया का? मीटर सही है। अरे यार, उतना दूर से आवतो तो है। अच्छा हाँ, सही कहत है यार। तब? चलो ठीक है। चला। भौजी, हे भौजी, भौजी। का भैया? अरे, कहत ही। हाँ। गिफ्टिया तोहका बिना लाए ही, ले। चला, अच्छा करा, लाई देहा। अब बढ़िया तोहका गैस वैस ना भराए क, अब बिजली से का हुआ थी, आराम से खाना ही बनावा। अच्छा, बिजली चले? नाहीं, गोबर गैस बना लू, है, गोबर गैस में डाल तो चले लागे। अरे, पलकिया बिजली न क्या दीन है भौजी? हाँ, देखत तो है। अच्छा, एक बात बतावा। हाँ। कहीं तोहका हमसे प्यार तो नाहीं होइ गया है? अरे, चाहे जौन समझा। के चाहे जौन समझी, बताई दे। चला, बाद में बताउब। हाँ? बाद में बताओ। हमसे क्या, हम कद मिलिन के अब जाए। हेलो। हेलो, हाँ, हम घरे आवत ही। काहे घरे आवत है? अरे, यहाँ गैस वैस ना मिलता है, कैसे खा पिए, कैसे रहब? अरे, आरी बगल से भराई लेना, बोलत है। अरे, आरी बगल कहाँ भरा ली? गैस बहुत महंग होइ गया, 1000 रुपया किलो। महंग होइ गया, चाहे जौन होइ गया, हमसे ना मतलब, ही जहाँ परा है, कमात ही परा रहा, समझे कि नहीं? अरे, तू घरे से चला आवा, तो का बा? हे, चार दिन में गेहूं काटे ही लाए होइ जात बाटे, कहाँ से हम देब पैसा कौड़ी, कैसे करब? अरे, हियाँ ढेर गाँव भी दिक्कत होइ जाता रहे में, हम घरे आ गया तो उनका तो लेबराना कर लेबे। नाही, घरे नाही आवे के, कम से कम हियाँ कमावे, चार पैसा देवे, कुछ मदद तो होए, नहीं घरा कैसे होए? छह महीना जी यहीं अटका है, जब हम कहब घरे आवे, तो कहब कमात, अबहिन नहीं देतू। नाही, आवे के जरूरत नाही है, समझे कि नाही? तोहर बहाना बहुत चलत है, दुनिया में बहुत मनई हन कमात हैं, इनका आवे आवे के लगा है। अरे तो अपन मेहरारू छोड़ के किस तरह कमात है बतावा, हमका वहू ना देती है तू। जब कही दे नाही आवे के, तब नाही आवे के, बस। हाँ, ठीक है, रखा। आई गयो? बैठा। आप आँख मूना। काय खातिर? पहले आँख मुनबू। खोली? खोला। अरे यार, तो कैसे बोतल में पेट्रोल मिल गया? अरे, तू खूंटी क हल्के में लेत गया है का? जब हम पेट्रोल टंकी पे गए ना, हाँ। बहुत लंबी लाइन लाग रहा है। हाँ। लेकिन पेट्रोल टंकी वाला हमका चीन्हत रहा है, वो बोला है कि हमका पहले दे दिहिसी। तो जौन लाइनिया में लगा रहे ना, एक दू जने ऐठन बहुत है। हाँ। हमका मैं दो तीन हाथ मारब, अभी टंकी बंद करवाई देब, एको जने न पउबे। अरे वाह यार, तोहार दबदबा चलत है मतलब। तो बस अब पहचानत रहे ना, अब बाकी बोतल में केहू देबो ना करते पेट्रोल। हाँ। लेकिन अब पहचानी निकल के हमका देहिस फिर। यार, एक बात तो है, तुमसे बहुत प्यार करत है। मतलब पेट्रोल दिन तो जानत या प्यार करते है, अभी तक ना कहत रहू ना। नहीं, ऐसे बात नहीं ना, पेट्रोल की बात नहीं ना। और एक बात और। हाँ। तनी आरी बगल जाओ करा, साइकिल से चली जा करा ना, अब पेट्रोल मिलत ना है ना, तो हमेशा स्कूटी लइ जिन घूमा करा। यार, साइकिल से जाए मने ना करत, का करी? चला ठीक है, फिर जावा करा स्कूटी से, हम कैसे व्यवस्था कर देवा करब जब तक मिलत रहे। हमार दोस्त है ना पेट्रोल टंकी पे। अच्छा, तब फिर यार कितना कऊ है? अरे कौनो दिक्कत ना है, हमार उतना पकड़ है, हम तोको लाए देवा करब। तब फिर हमको मौज करब अब। हाँ, चला ठीक है, फिर जा। ठीक है। हे उठा तनी के, तोसे कुछ बात करे का है। का हुआ? हम केहू लगे गउत ना रहे हे। ई बताओ, 2000 रुपयो का कर डाया? ए, तोरे अम्मा के देख तू आ जाई हम। हमका बेवकूफ ना बनाओ, ठीक है कि ना? अम्मा के लगे हम फोन कहे रहे हो, कहीं गवहिया ना आ रहे नहीं है। हाँ, वही याद आवता है। असल हम गए तोरे अम्मा अंदर वो सोवत रही ही। अच्छा, अच्छा। हाँ, तो तोरे बाबू बहरवा बैठे रहे ना, हम नहीं देख चला आए हैं। अच्छा, एमुर सुना, हम बबुओ से अपने बतलाने, ठीक है कि ना? उनहु कहन गवहिया ना आ रहे नहीं है। का होई के 2000 रुपया बतावा? बतउबे? बतउबे कि नाहीं तू? 2000 रुपया? हाँ। हाँ, अपने एक जने के हम दोस्त के दे दे, यही मजबूरी में रहा बेचारा। कौन दोस्त आता है मजबूरी में रहा है? अरे, दूसरे गाँव के अटे। दूसरे गाँव के आ? हाँ, वो गए, मतलब, सौरिया ही पड़ा है ना, कहे भी 2000 दे दे, हम कहे, "जौने रहा, तौने मदद कर दे के चाही।" अच्छा, दोस्त के दे, चला तो बताई तो का भा? अउबे तू तो बताई। का भा बताऊबू? चला तू बताई तो काम, कौने दोस्त के देहे हा तू? दखिनहा? अरे, जाए दे, कहाँ थे तो? ए दखिनहा? दखिनहा? का हुआ है बहिनी, के बहुत चिल्लात हू? का हुआ है? ई बतावा, तू अपन मनसेधू भेज देहे बाटू कमाए हियाँ, दूसरे के मनसेधू फंसउबू तू? के का हम फंसावत ही? हमार मनसेधू फंसाए बाटू तू। के कहे इनका हम फंसाए ही? जब तू इनका फंसाए ना आवत, तो का इंजेक्शन कैसे दे दे यहाँ लाई के? ए, अपने आप लाइ के देहेन, हम इनसे मांगे होंगे ना, समझू नहीं। इतना पागल ना है यहाँ कि अपने आप लाइ के दे दे, ठीक बा कि नहीं? इतना हम पागल नहीं इनसे मांगब। ये बताओ, तू लाइ के देहा कि मांगी तोसी ये? अरे बतिया सुना पहले, हमका तो इलेक्शन हो देखे के है, रहा दे, का मतलब है किच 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 करे? ज्यादा हमार दिमाग ना खराब करा, ठीक है कि ना? घर में फूटी कौड़ी ना बाटे जेबी में, ओकरे बाद रखे रहे तो लाइके इनका इंजेक्शन दे दे खरीद के तू। का भा भौजी? कटहर फूट है, खाबे कोवा? इनका लाइके इंजेक्शन दे खरीद के। अच्छा, अरे तो जाए दे, दे दे, दे देन तो दे देन। ऐसे कैसे दे देंगे? अरे जाए दे भौजी, तुहू का निका, दे देन तो दे देन। अब पड़ोसी है, पड़ोसी मदद न करिए तबो बेकार है। अरे तो हम कहते जब इनका केहू के मदद करे कहा जाए कमाए लें फिर मदद करें। अभी तो ना ना हम जौन पैसा बचा के धरे उहे लाए लुटाई दें। कौन निकासन रहा का जौन लुटाई दे है? नहीं यार, हाथे में दीन है यार। खूंटी सारा गुर्च तोहरा या हमका पता है। अरे यार, मतलब है, तोहरे तरफ हम बोलता वही सब हमें की नहीं। अरे तू बोलत ना है ना गुरु, तू हम जानता ही, सिर्फ तू पालिश मारता है हियाँ। का पालिश मारता है? आपन आदत ना सुधारबा तू। जा, हमार इंडक्शन लाके दे तू पहिले। एप्पे हम खाना बनवत, हम देबो ना। अच्छा चला जाए दा, फालतू तू इंडक्शन बिना परेशान ही है। चला, लाया आज के बाद देहा कुछ केहू तो बताउब तो।